अरे ड्राम ले लो, ड्राम, गोहूँ रखो, चाउर रखो, पानी रखो, कुछ भी रखो, ड्राम ले लो, ड्राम, नीला नीला ड्राम ले लो, ड्राम। इनका लगाई दी चारा भूसा, ओकरे बाद जाई जौन है मसूरी काटे भैया, बहुत परेशानी है। ड्राम ले लो, ड्राम। ए भैया ड्राम वाले, रुको तो, रुको। का भैया, ड्राम लेबो का? अरे ड्राम तो न लेबे, लेकिन चुपचाप अठे से चला जाओ, नहीं तो अबे बहुत बुराई होइ जाई। कि तो तू रहबो, कि तो रहबे हम। काहे भड़कत हो भैया? अरे नाई लेके तूका ना लियो यार। ड्राम बेचित है, कौनो जहर तो बेचित नाई है, जैसे कुकुर भगावत हो। इंसानियत नाम के चीज है तोहरे अंदर कि नाई है भैया? नाई भैया, हमरे अंदर इंसानियत नाई है और ड्राम भी नाई है। तू चला जाओ अठे से। तो ले लो भैया। अरे हम ओका देखा नहीं चाहते, छुआ नहीं चाहते, चलो अठे से निकरो। बताओ भैया, पहिले गांव में लोफड़ गत घूमत रहन, तबहू सब भड़कत रहे, और अब छोट मोट धंधा अपन कई लिहन है कि आराम से करब खाब, तो ड्रमवा देखे भड़कत हैं। पिछले गाँव में गएन भैया, बच गएन तो ससुर जवन चैला मारिस कि हमार गोड़ टूट जात। तो ये गाँव में है तो ऐसे कुकुर भगावत हैं। अरे ड्राम ले लो ड्राम, नीला नीला ड्राम। हे ड्राम वाले। हाँ भौजी, आई गन, आई गन। अरे ड्रमवा कैसे देत हो? तो कैसे लेबो? अरे हमार मतलब है, कई रुपए में देत हो? अरे भौजी, वैसे तो 1000 में बेचित है, लेकिन तू 500 दे दो, ले जाओ, बहुत मजबूत ड्रम है। अरे तो कुछ कम लगाए लियो। भौजी, 300 दे दो बस, 300। अरे तो और कुछ कम लगाए लियो। 100 रुपया। बस बल्ली। चमेली, ओ चमेली, चमेली, ई बताओ। हाँ। खाती हूँ घर मा हराम के, कौन काम है डराम के? लाही मसूरी रखब। सही में? नहीं तो तुका काट के रखब। इनके कौन करंट लाग गया कि छटपट है? ए भैया। का होइगा हो? अरे हमार मेहररुआ डराम लिहिस, डराम। डराम? हाँ, हाँ, हाँ। अरे दादा, झगड़ा तो नहीं भा रहा? झगड़ा उगड़ा नहीं भा रहा। अरे कौनो चक्कर तो नहीं चलत है? हाँ, चक्कर आवत रहे, एक दिन ओकर बीपी लो होइगा रहा। ना, उ नाय। हाँ। ई चक्कर। उ चक्कर नाई है यार, चक्कर वक्कर नाई है। नहीं है? हाँ। अरे कहियो कहिस तो ना है कि काट डारब? वो तो कहिस ही। कहिस ही? हाँ। ये बताओ डरमवा कहाँ पाई गए? अरे यार, हमें का पता कहाँ से पाई गए साल। एक तो ओके रोज ड्रामा रहत है और एक ड्राम और पता नहीं कहाँ से ले आए यार। ऐसा है, तू घरे रहत ना हो, कोनो ससुर आवत है गाँव में बेचे, दई के चला गा होई, एक मिला आवा रहा, ओका हम भगाई दिया अपने घरा से। हम कहा ससुरऊ चला जाओ ना अब्बे कि तो तू रहबो कि तो रहब हम, बस तू भाग गा और तू घरे रहब ना, दई के चला गा, आफत लइके बैठो घरे अब। अब बताओ हम करी का? फोन आवत। वह फोन करत ही, वह फोनवा करत ही। उठा, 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 स्पीकर करो, देखो का कहत ही। हेलो। हाँ। बताओ। अरे कहाँ हो? हाँ, हम यहीं हैं, गाँव में। अरे तो जल्दी आओ, तनी काम है। कौन काम है? अरे अइहो। हम ना आई पाई। अरे आओ घर, नहीं तो बहुत बुराई हुई जाई। अच्छा, आइत है, अब का आइत है। गजोधर भाई। जाओ। नहीं, हम अकेले न जाबे यार। अरे घर तहार तो हुआँ जाए के हम का करब? यार मार दी यार, हमें कहूँ पक्का है, अगर कोनो बात ना बनी यार तो हम का करब गजोधर भाई? एक काम करो, तुहूँ चलो यार साथ है। चलो तुहें मारी तो बचाई लेब और का। गजोधर, वो देखो, वो देखो, देखो, टेंगारी लिहा खड़ी है। भैया, अब तू ना बचबो, हम चली थन अपने घरे। सुनो यार, तू ना जाओ यार। अरे। यार, अगर तू रहबो तो साबुत तो रहबो यार। कहाँ रहि गे? गजोधर भैया, अब हम ना बचब। हे भगवान, इनके आत्मा के शांति दियो। फिर किस फोनवा फिर? हेलो। कहाँ हो कि नहीं हो? का करे? अरे, अइहो ना तो रात खाना ना बनी। ई का है? अरे, लकड़ी चीरे के यहाँ है ना। लकड़ी चीरे के है? का यार, डरवाई दे तू, लाइक है तना डरात है। यार गजोधर भाई, जब से मेरठ में यहाँ कांड होइ गा है, तब से हमार गांड फटा है यार। हम बहुत डर, अगर कोनो दूसरो काम कहत ही यार, तो डर के मारे यार, हमार का बताई तुका अपन हाल। जाओ, जाओ, लेकिन सतर्क रहो, कुछ लोचा देखात। यार गजोधर भाई, तू न डरवाओ यार अब। यही सही डर है, बात समझो।